अरे दखिनाही, घरम बाटिउ? का हो बड़की अम्मा, बताओ। आ जाओ बहिनी, ही नाते इतना धीरे बोलाइन, तौने पे कलुआ सुन ली, जौने बात के डर रहा उहे भय। हाँ, नहीं तो सोचे रहने का नहीं ले जाए पाई, तो इहे पूछा था का हो बड़की अम्मा, का कहती है, अब का बताइए का। कौनो बात नाहीं है कल्लू, एक बात बताओ भैया, तोहरे मम्मी कहाँ ही? उन्हें से तनी भर काम रहा, और तुमसे नाहीं कौनो काम है, जाओ खेलो कूदो आपन, अपने अम्मा के बोला, उन्हें से काम रहा। का भय बड़की जिज्जी, का बोलाव देहे रहिउ? हैं, गए रहन तनी भर बड़की जिज्जी ना, कंडी उल्टे बड़की जिज्जी, तनी झुरा रहा तो हम कहीं जाए उल्टी आई नहीं। कहूँ बादर बुनी घेरे बा हमार बड़की जिज्जी, कहूँ बरस दिहिस तो बड़ा उ होइ जाए, उल्टी के वहीं रखिया ना बड़की जिज्जी, कंडा उरवा में नीक के, उहे करे गए रहन हमार बड़की जिज्जी, कौनो काम रहा बड़की जिज्जी, आए रहिउ? हाँ हो दखिनाही, काम तो रहा, कहत रहन आओ चली बजारे, बजारे में कटहर आया है बहुत नीक नीक, हमार कटहर खाए मन कहत है, आओ चली लइके आवा जाए। उ कुल तो ठीक बा हमार बड़की जिज्जी, लेकिन ई कलुआ के समनवा तो कुछ नाहीं कही हमार बड़की जिज्जी, अब्बे इहो जाए कही तो हम कैसे ले जाब हमार बड़की जिज्जी? अरे नाहीं नाहीं दखिनाही, तू चिंता ना करो, ई हमसे पूछिस लेकिन हम कहेन कौनो काम नाहीं कल्लू, तू जाओ खेलो, ओका ही नाते कुछ नाहीं बताएन, हम जात न वो पीछे आइली, यही नाते तुम्हें धीरे से बोला, लेकिन उ सुन लीस बहिनी, वो पूछल बा का बड़की अम्मा का कहती है, तो खाली तुहीं पूछे न कहाँ गई, ई नाहीं कहे न कि जाए बा बजारे, आओ चली चुप्पे से कलुआ जान ना पावे। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी तब बहुत ठीक कयू। एका नाई बताई, नाई बे पिछियाई ली तो चलती नाई बड़ा नरक करी वहीं जाई के। हम कुल सुन लिए, हम जाबे, हाँ, हम जाबे। हाँ, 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 चल, चल दादा, ना होई कटहरवे लाद के लाए। हाँ, हाँ, कल्लू चलो, ना होई तू कटहरवे लाद के लाओ, ठीक बाटे? नहीं तो कटहरवे ले आयो। नाई बड़की अम्मा, कटहर लाद के नाई लाए, कटहरवा गलत है हमरे मुड़िया पर। हम वहीं छोट के हई, कटहर उटहर हम नाई लाए, लेकिन हम बजरिया चलब। ठीक बा, अच्छा तू बड़ा ना लाए, तुम्हें छोट ना लाए देब, लेकिन कोवा तुम्हें थोड़ा इमली खाए के, काहे कि हमरे लोग भरे खोई जाई तो तू है एक के पीस मिली, ठीक बाटे? और फुलगेनो आवती बा, तू उस मिल ली हो, तू चलो। आह, ई कौन बात भाई, बड़ा हम लाए नहीं पाए, छोट में हम खाए नहीं पाए। आओ, चलो, लेकिन जब फुलगेना आवत ही तो उनके खातिर तो हम पहाड़ उठा ले। चलो, हम चलब बड़की अम्मा। देखा थी, देखा थी बड़की जिज्जी, दुई हाथ के बाही, लेकिन जितना बड़ा बा, उतना बड़ा बात ही करे आवत है। देखा थी, जैसे फुलगेना नौवा लियो, तैसे पहाड़ चढ़े खातिर तैयार रहत है बड़की जिज्जी। दहिजरा पूत कचुआ के बहाई दिए। देखा थी, का करी एकर हम बड़की जिज्जी, यस एकरे फुलगेना भूत सवार बाय। आ चुप रहा दखिनाही, कहाँ है फुलगेनवा बजरिया में? लई चली था जने रोवाई। बहुत ये फुलगेनवा पीछे पड़ा रहत है, न तनिको देखत तो और हमेशा गरियौते रहत ही, तौने भी सुधरत नाई। लई चलो, कटहर लदवा के लाई बन से हमरे लोग। हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही कहत है, लई चलो। चल कलुआ, चल। लेकिन बड़की जिज्जी एक बात रहा, ललको आई जाती तो नीक रहत नहीं बड़की जिज्जी, हमरे तीनों जने बिना अधूरा रहत है बड़की जिज्जी, अनहु बुलाई ली का? अरे दखिनाही, तुहें का लागत, हम बलाए नाहीं रहन, बलाए न होते होइहें ललका, कहे ना दखिनाहा घर आओ, तब तक हम चलत हई। अच्छा, अच्छा, हमार बड़की जिज्जी, तब ठीक बा, तब अगोर लिया जा, आवत होइहें तब। चलो, चलो बड़की जिज्जी, हम आइएन, हमार बड़की जिज्जी देर नाई लगाए, चलो। उ तो ठीक बा ललका, लेकिन काहे इतना धीरे बोलती है? अरे हमार बड़की जिज्जी, तू नाई जानती, ये कलुआ पीछवा खड़ा बाटा, बस सुनी तो ये पीछे आइली। अजा ललका उ जानत बा, चली हो जानी पिछुआए बा पहिले से, तेज बोला, कौनो बात नाई, का करू, पीछे आए बा, फुलगेना के नाम पे आज रवाई हमरे लोग लई चलत हई। अच्छा, अच्छा, ठीक बा बड़की जिज्जी, चलो तो। लेकिन हमार बड़की जिज्जी यहीं तो आवा गए रहा, लेकिन यहाँ तो कटहरवा देखात नाई बा बड़की जिज्जी, और यही से हमरे पिछड़ी बढ़िया लड़ा गया रहा बड़की जिज्जी। अरे कौनो बात नाई है दखिनाही, दीहे एक दाईं लड़ लेब तो मने दीहे नाई का, दीहे कटहरवा पीछे रखे हुए, चलो अब पूछा जाता है। तब ठीक बा हमार बड़की जिज्जी, चलो पूछो। पूरा बजरिया तो तार ढाई तो कहूँ फुलगेनवा देखाती नाई बाटे, कहाँ चली गई सब? बड़की बड़की अम्मा से पूछब तो गरियावे लगी है, खा रही के जाने आवत होए अब। देखो ललका दखिनाही, एक कटहरवा निकाल सब देखो और निकली है, तब चला जाए, जब निकाल दे तब ना अब जाओ जी तो कहीं पाए ना एक ठो बाय, ठीक बा, ये रुकी रहो, निकाल दे तब चला जाए। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी ठीक बा, रुकल बाटी, कहाँ जात है, निकाले दियन है, सही बतिया नहीं बती नहीं तबे चला जाए। अरे बड़की जिज्जी, इतना देर से तो खड़ा हवा गई, अबे न को निकालिस नहीं, पूछो के जाने अक्के हो बड़की जिज्जी, यहीं हमन ले लिया जाई थोड़े थोड़े, पूछो बड़की जिज्जी, नहीं बइयो खत्म हो जाई। हाँ रे दखिनाही, सही कहत है, ला पूछी, इच्छा नहीं हो खत्म हो जाई तो रह जाओ जे हम लोग कोनो काम के नहीं। लइ लो कटहर, लइ लो कटहर, लइ लो कटहर। अरे भैया, कैसे दियत हो? आई गई, आई गई तोहरे लोग, अब वहीं कचुएबू हमें। सही सही बताए दो, लाग लिए खुद तो लइ लियो, नहीं नौटंकी करी भरना हमरी दुकान में खड़े होके। आई गई तीनों जनी नौटंकी करे। अरे नाही, नाही भैया, नौटंकी करे ना, यही कटहरवा चाहत रहा, दे देते और नहीं बे, एक्के ठो बा। हाँ, हाँ, एक्के ठो बा और कुल बिकाई गई, लिए खुद लियो नहीं, जाओ। अरे ललका दखिनाही, तो बहुत आज गुस्सा बोलत हो, चिपाई मार के लाई, एक ठो लेके चल चला जाए। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी ठीक कहत है, एक ठो लेके चलो, नहीं बइहो बेच दिए जना नखुरात बाय। ये ए बड़की अम्मा, फुलगेनवा नाहीं देखात बा, कहाँ बा बड़की अम्मा? यन्हे तो वही चिंता सताए रहत है, अब अइबे करी। हैं? हमेशा वही बिना दुबरान रहत, ड्राइवर के खड़ा रहो। हे बड़की जिज्जी, हम तो कहत ही तब एक ठो लइ लियो जल्दी से, नाहीं तो इहो बिकाई जाई, जितने दिए तो लइ लियो बड़की जिज्जी, पैसवा आधा आधा घरा दइ दिया जाई। हाँ, हाँ, ठीक बा ललका, दखिना दइ दे भैया इहे। ठीक बा, लइ लो, 100 रुपया खुए। हाँ, हाँ भैया, ठीक बा, तनी मिलबे करी, दइ दे 100 रुपया के। आए, ये नना जितनी शांत काहे लागत ही दादा? हुए 50 रुपया के, हम 100 के बड़े आराम से कुल लियत ही। का करे बा हमें, दई थई, लइ लो, लइ लो, लो। चला बड़की जिज्जी, लइ लिया गया, अब चलो। पहिले हमें एक बात बताओ, फुलगेना कहाँ है? वो देखात नाहीं है, हमरे गुस्सा लागत बा, तना जान लियो। आर्या, तो फुलगेना आए तोरे खातिर खड़ी हुई, बर बाजार के गए हुई। आज तो बढ़िया बेवकूफ बनाओगे, नहीं ललका दखिना, बहुत ये फुलगेना के पीछे पौरान ढात रही। गई हुई, उ घरे कहूँ तोरे खातिर बैठी रही का? आय, तोहरे लोग हमें कल्लू कल्लू के साथे खेल खेले, तोहरे लोग के हम छोड़ब ना, इतना जान लियो। फुलगेना के नाम लेके तो लोग हमें लेके आए हो ना, तो हम लोग के बहुत भारी पड़ी, इतना जान लियो। चिपाई मार के खड़ा रह, धैर्य को नहीं, वो मार एक कंटा, बस लगे ढमलाई जावा। बहुत तू बुरा करा था। तुम्हें का करी, तब कचुआ रहा तो कहन चला, यही नाम पे चलो। और का करत, आज खड़ा तब से वही टारत, उ नाहीं आवे जाने। तो लोग के बेवकूफ बनाए हमें लोग। बहुत तू हमेशा फुलगेना के पीछे बौरान रहा था। चल तुम्हें घरे बताई था धैर्य को। हाँ हो दखिनाई, सही कहा, जब तक इन्हें मरबो नहीं तब तक ये सुधरिए नहीं। बहुत ये फुलगेना के पीछे दुबरान रहा था। हैं, पिल्ला भर का है ना, इतना बड़ा कद ना, इतना बड़ा बात ही आवत है इनके। अच्छा भाई, ये जौन करे धरे कोई घरे चली, चलो नहीं देखती हो, इतना बादर बुनी आवत बा, कहूँ बरस ये थोड़ी लागे, जनती नहीं बड़ा बवाल हो जाए, जाए ना मिली, चलो जल्दी जल्दी। और कल्लू के तो आज हम अच्छे बेवकूफ बनाए, कहो कल्लू। अरे तो बड़की अम्मा इतना जान लो, कल्लू के साथे तो लोग झूठ बोले, छोड़ब नहीं, तो लोग को बहुत भारी पड़ी, इतना जान लो।